के है। नाई, सब खाइन, बूढ़ो खाए हैं, एनहू खाइन, ये हमही लेहे बैठी हैं। हाँ, नाई रे माई, ये दुनिया रोज होइ जात है। अब हम जब तक सोचित है कि लाओ झाड़ू बहारू कैली, कपड़ा लत्ता सफाई ली, बर्तन भड़िया माज धोए ली, गोबर कंडा कैली, ई कुल करत करत न माई 2-3 बज जात है। का करी, सोचित है कुल कमवा निपटाए ली, फिर निश्चिंते बैठी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अच्छा, मैं फोनवा रखित है ना, हमरे पड़ोसवा के एक जनी देवरान हुए गोहरावत हई। हाँ, हाँ, माई, हम फिर बादी मइहाँ फोन करब। हाँ, हाँ, नाई, भुलाब नाई, भुलाब नाई। ठीक है अम्मा, ठीक है। आओ हो झिनका बहिनी, आओ, बैठो, ब्रेकफास्ट कइ लियो। काहे जिज्जी, काहे मजाक करती हो? अरे ब्रेकफास्ट तो सबेरे खाना कही जात है, अबहीं तो जान जाओ 3 बजत है। हाँ, जानित है झिनका, सबेरवे खनवा हुए, यही नाते ब्रेकफास्ट कहित बाय। नाही, तू खाओ ना जिज्जी, हम अबहीं ये खाना खाए के अउते हैं न। कल्हिया ना जिज्जी, हमरे एक जने छीमी लाए रहे, कहिन कि मलकिन निमोना भात बनाए डारो। हाँ, तो जिज्जी निमोना भात, रोटी, चटनी बनाएन। और ए जिज्जी, इतना बढ़िया बना रहा निमोना ना, चटक के कि बढ़िया गटई न चेहरे खाए लिहे बाटे न। अब तो ये जान लियो जिज्जी, जो 2 दिन खाना ना पाई तब्बो चलाऊ है। दिन भरे मइहाँ ना दुइये दाई हम खाइत है, ओसे ज्यादा खाई नहीं पाइत। नाई तो बहिनी, हमहू अबहीं ये लइके बैठते हैं, खाए पी ली, चली कंडी पाथी आई, 4 दिन के गोबर जुटाए हैं। हे जिज्जी, जो बुरा न मानो ना जिज्जी, तो एक ठो बात कही। ए कहो बहिनी, उ तो तोरे बतिया पे डिपेंड करत है, जस बात वैसे व्यवहार। जिज्जी, जैसे हम काव कहित है कि 3 साल होत बा तोहरे बियाहे कहिया, अब लड़िका बच्चा हुए के चाही। देखत है जेकर जेकर बियाह तोहरे साथे भय रहा, सब लड़कोर बच्चोर होई गए, तोहरे नंबर है जिज्जी। हे बहिनी, हम तो चाहते हैं कि होई जाए, लेकिन जब नाई होत है, कहाँ जाई झूरे कुआं मइहाँ भराई परी? अपने जान मइहाँ तो कुल कई के थकी गए न। अब जब वही ऊपर वाले चाहिए तबे कुछ होए, बाकी हम तो यह जान जा बहिनी कि उम्मीद छोड़ दी है न। यह मेर उदास न रहो जिज्जी, अब तोहरे सुख के दिन आई गए। और केहू से कहूँ ना जिज्जी, बड़े जने तो बिल्कुल न जानी पावे, नहीं तुहे जौन कहिए सुनिए कहबे करिए दादा, हमरो घरा घामे छाई दी है। अरे बतिया का है बताइबू? बतिया ई है ना जिज्जी, हमार भौजी बतावत रही कि हमरे नैहरवा एक जने बाबा आए है, कहत रही कि हे बच्ची बहुत पहुँचा हुआ है, एक दाई जो झाड़ दिए पत्थरे दूब जामी जाए, बंजर जमीन हरियर होई जात है, मेहरारू के कौन बिसात है। तो हमसे कहत रही कि अपने जिज्जू कहिया ले आओ के जान उन्हों का भला होई जाए। देखो बच्ची, हम जानित है तू हमार भला सोचती हो तब्बे यही मेर के बोलती है हूँ, लेकिन तोहरे बड़े जने जान पइहैं ना, रिसिहा परिहैं, उन्हें ई कुल नाई पसंद है। अरे दादा, बहुत कहे सुने पर तो हमार दवाई करवा के तैयार भए बाटे। अब जो बाबा दाई के नाव ले लियब ना तो घरा घामे छाई दीहैं। उहे तो हमहू कहित है जिज्जी कि बड़े जने का बतावे बिना कौन काज है, चुप्पे मइहाँ हमरे साथे चली चलो, काव गाँव गोहार लगावे के बाटे, केउ न जानी पाए। का भय रे झिनकी, काव केउ न जानी पाए? अरे मोरी माई रे, ये कहाँ से आई गई दादा, कहूँ सुन तो नाई लिहिन? कुछ नाई बड़े जने, कुछ नाई कहत रहेन। हम कहत रहेन ना कि आओ चली जिज्जी मेला टहरी आवा जाए, और जिज्जी कहत रही कि अम्मा जानी पइहैं, रिसी परिहैं, उहे हम कहत रहेन कि चुप्पे में चली चलो, केउ न जानी पाए। चली ना जाती हूँ मलकिन, दिन भर यही घर ही मइहाँ बैठी रहती हूँ, जाओ चली जाओ घूम टहरी आओ, अम्मा कहिया हम समझाए दियब। चलो जिज्जी आओ चली, अब तो बड़े जने परमिशन दे दिहिन। वैसे एक बात बताओ रे झिनकी, मेलवा कहाँ लाग है? हम तो जहाँ तक जानी थे शायद कहूँ मेला ठेला नाई लाग है, तो कहाँ लई जाती है ऊ? हे भगवान, इनके आदत बड़ी खराब बाटे, पूरा डिटेल बताओ इन्हें। बताए नाई कौने मेला लई जाती है ऊ? अरे बड़े जने, तुहू ना बाल के खाल निकारत हो। अरे दादा, मोलीपुर के मेला देखावे लई जाई थे, ये पुनोसी एक दिना लागत है, बड़ा बढ़िया मेला लागत है बड़े जने, बहुत दूर दूर से मनई आवत है। अच्छा, मोलीपुर के मेला, नाव तो हमहू सुने हन, बचपन मइहाँ एक दुई दाई गयो हन। तब का है मलकिन, चली ना जाती हूँ। ई बताओ, तू कहाँ तैयार है हो? अरे हम जाइत है न मलकिन, राम प्यारे भैया के बेटवा के नामकरण है, कहत रहे हमसे चला आओ, वहीं जाइत बा, कहे तो रहे पूरे परिवार के लेके आयो, लेकिन उनके महतारी के आदत नाई ठीक है, यही नाते हम मिनहा कह दिए, हम कहेन सब ना आ पाए, हम ही भले चला आइब। देखियो, राम प्यारे के लड़का होई गए, बस खाली हमरेन सब बाकी हैं। काहे इतना टेंशन लिहे हो मलकिन, सही समय आए पर ही हमरे सब महतारी बाप बनी जाब, हमरे तोहरे अकताने कुछ ना होए। चलो ठीक है, हम चलित है ना, तुहू जाओ, चली जाओ, अपन घूम टहरी आओ। आजे नाई जाए के बड़े जने, पुनोसी एक दिना मेलवा लागत है। अच्छा ठीक है, जब लागे तब चली जायो, अपने जिज्जू कहिया लिहे जायो। हम जाई मलकिन? हाँ, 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 जाओ। जिज्जी तैयार रहू, मेला के बहाने ले चलब, तुहे देखाए लायब, केउ जानियो न पाए। ठीक तो नाई लागत है बहिनी, यही मेर चोरी चुप्पे जाई, लेकिन जब तू कहते बाटियो चली चलब, के जान हो सकत है भगवान वहीं से हमार भला कइ दिए। के जान ना कहो जिज्जी, भला होइन जाए, अपने मन मा उम्मीद छोड़े के चाही। अब तुहें का बताई बहिनी, कहे सुने कहिया हमार देवरान हो, लेकिन दुइ दुइ गेदहरे तोहरे है, हमरे एको नाई बाटे। हमरे मन काव लागत है, कौनी मेर लागत है, तुहें का पता। अब बूढ़ा हमार दिनों रात बैठ के अंगुरी फोर फोर ताना मारत ही। आओ भवानी माता बैठो मोरे अंगना, देबे सतरंगिया बिछाई। तोरे शरण मैया मैं जागी रोप्यो, मोरी जागी पूरन होई जी। आओ डियोहर बाबा बैठो मोरे अंगना, देबे सतरंगिया बिछाई जी। तोहरे शरण बाबा मैं जागी रोप्यो, मोरी जागी पूरन होई जी। चली हाली हाली बर्तन माज ली, ओकरे बाद कपड़ा धोए ली, तब तनका चली कौरा बार के ताप ली, ठंडी आई गए है। कहाँ दीदी, नाती पोता क सुख हमरे नसीब मा नाई है, पतुआ हमार बंजर जमीन भय बाय। हाँ दीदी, 3 साल होइ गए बियाहे, कहिया अगोरत अगोरत आँख कटि गए, अब तो डॉक्टरो जवाब दइ दिहे हैं। नाही, पता नाही कौन घुट्टी घोर के पियाए देहे, बेटउआ हमार दूसर बियाह करे तैयारे नाही है। लागत है नास काटा निर्बसिए मरबे बाटे, केउ नाव लिए वाला रही न जाए। चलो ठीक है दीदी, रखित है फोनवा, चली देखी खेतवा मइहाँ का होत बा, आज मनई लगवाए हैं, धान कटत है। देखियो बहिनी, मौसी के बहाने कैसे हमें सबेरे सबेरे ताना मार दिहीं। का करी, का हमरे बस महिया बाटे, हम नाई चाहित दूसरे गेदहरन कहिया खेलत देखित है, हमरो मन कहत है कि हमरे एक ठो चाहे बिटिया होइ जाए, चाहे बेटवा होइ जाए, कुछ अगवा होइ जाए, लेकिन का करी, बूढ़ा कहिया हमरे के समझावे, जब नाई होत है, कहाँ जाई डूब मरी। केस घूर यस बैठी बर्तन माजत बा, एकरे तनिको शर्मो नाई लागत कि बुढ़िया हमार वैसे अहकते कलपते मरि जाए, लाओ जौन है अपने मर्द के समझाई दूसर बियाह कइ लिए, बैठी रहत ही जैसे चुड़ैल। कहो दुलहिन, बेटउआ हमार कहाँ गए? हे अम्मा, गए है समोसा लावे, कहत रहे मनइवन का दइ दी, खाए पी लिए जाए। हाँ भाई, समोसा बहरे से लावे, जलेबी लावे, मेहरारू के देही पाँच न लागे पावे। अरे हम कहित है घरहिन नाश्ता पानी बनाए दिहे होती, मनई मजूर खाए लिहे होते, का होई जाते? अरे अम्मा, हमार तबीयत नाई सही बा, हम तो कहते रहन कि रहे दियो ना लाओ, हम घरहिन बनाए दियब। वही कहिन कि रहे दियो मलकिन, तोहार तबीयत नाई सही बा, आराम करो, हम खरीद लाइब। करावे आराम, आराम करे लायक हइये है, घर का बारिश तो दई नाई सकती, खाओ सो, बस ये दुई काम है तोहार। का है रे माई, का तो हरदम हमरे मेहररुआ के पीछे परी रहत है? अरे नाई लड़के बच्चे होत है, माई एकर बेचारी के कौन गलती है? और देख माई, हमें चाहबो नाई करी, देखित है जेकरे लड़के बच्चे है ते मार खुश है, हमही भर बाकी है न। हाँ, नाई तो हरदम जब देखो तब ताना मारत रहत ही। अबहीं यही मेर बोलत है भैया, जवान जिहान है, जहिया देहिया महिया दम न रह जाए, वही दिन पता चले कि लड़का बच्चा चाही कि नाई चाही। जाओ देखो यही गौवा महिया जेकरे नाई आल औलाद है, एक बूंद पानी बिना तरस जात बाए, समझो कि नाई समझो? हाँ रे माई, देखे हैं टेढ़े काका के सात बेटवे है, तोने परिया आज यह दरी परिया टेढ़ाइन काकी कहिया एक बूंद पानी देवैया केउ नाई है। देखे हैं जेकरे आल औलाद है ते छप्पन भोग खात बाए। अरे भैया, तू नाई समझत है बेटवा, मने हम कहित है एक मनई नालायक निकर गए, एकरी मतलब थोड़ो है कि सब वैसे निकर जाए। माई देख, हम अकेले हैं, दुनियन के काम रहत है हमरे जू का, परेशान ना कीन करो, शांति से अपनो रहो, शांति से हमहू कहिया रहे दियो। बस हमार बच्चा, बस यही बात के रोनवे रोवे के बा कि तू अकेले है हो। अरे हम कहित है ना भैया, एक दुई जने और होते हम तोरे पीछे परबे ना करी, तू जाते हो अपन धसते हो जहाँ मन कहत है। यह देखो एकर घुरैनिया के आग लगाए के जमालो दूर खड़ी, यही के जाति कुल होत है। अम्मा तू यही मेर काहे बोलत है, मने हम काव कहि दिहेन? हम तो चुपाई मार के अपन काम करित है, तोरे दोनों जने के बीच में बोलतो नहीं है ना। दुर्गा प्रसाद के अम्मा, ए दुर्गा प्रसाद के अम्मा। हाँ बहिनी, आओ, आओ, चैतराम के अम्मा, आओ, बैठो। अरे नाई बहिनी, चले दियो, आज बैठ ना पाइब, हमरे लगे टाइम नाई बाटे। आए रहन तुहे सबका बलौआ दिए है, आज हमरे नतिया के बरही बाटे, आयो सब है जनी। आइब काहे नाई बहिनी, आइब तो हइये, हमरे तो पता नाई कहिया ई दिन आए। हाँ, दूसरन के देख के अपने जियरे बुझारत कैली। का मने दुलहिन के अबहियो कुछ नाई है? कहाँ बहिनी, 3 साल होइ गए बियाहे, कहिया अबहीं छूछे हैं, अगोरत हैं, जब बुढ़िया मर जाए तब उ दिन आए। कहित है अपने बेटउआ से दूसर बियाह कइ लियो, लेकिन वहू खरती नाई तैयार है। अरे तब बहिनी, जब 3 साल महिया खुशखबरी नाई पायो तो अगो न पइबू। हाँ बहिनी, कहा बा जे न पाए नान्हे भोरे, ते रह जाए दाँत निपोरे। अब भैया, अपने अम्मा के कहा मानो, दूसर बियाह कइ लियो बेटवा, जिद नाई करे के चाही। अरे अबहीं तो ठीक है नाई, गाँव देस हुए, तुहे और तोहरे मेहरारू का केउ अपने दुआरे खड़ा ना हुए दे, जान लियो। तोहार वाली होइ गए ना काकी, आए रहू बलौआ दिए दे भई, अब जाओ अपने घर का, हमें दूसर बियाह नाई करे के है, चाहे हमरे लड़का बच्चा हुए और चाहे ना हुए। ए भागो बहिनी, तोहरे दुआरे पे नाई आवे भरे के बाय बेटवा, तोहार जे दुआरे पाए तेका बेइज्जत कइ दे। जाओ चैतराम के अम्मा, हम आइब, हाँ आइब बहिनी, आइब, सोहरवा गावे तो अइबे करब। और इनके का है बच्ची, इनके बाती के माख न केहू रिसियायु ना। ए बहिनी, तुहसे का रिसियाई, तुहे भगवान वैसे इतना दुख देहे बाटे, हम का करे दिए जाई। चली थे ना बहिनी, टाइम पर आइ जायू। इहे हुए बहिनी, जुग जमाना बड़ा खराब बाटे। हम तो इनके भला सोच के कहेन, आ इनके देख लियो, हमही से टर्राए लागे। चलो जाए दियो, कौनो बात नाई है, हम तो तोहरे माई का देख के चुपाई मारे हैं। का करी बेचारो, ऐसे इतना दुखी बाटी, जे मरा बायो का और का मारी। एक बात हमार कान खोल के सुन लियो दुर्गा प्रसादी, जो तू दूसर बियाह ना किहो, तो जान लियो कि आज के बाद से हम खाना पीना त्याग दियब, ना अन्न करब ना पानी पियब। देखी तो तू कैसे दूसर बियाह ना करबो। माई, तोहर जौन मन कहे तौन कइ लियो, हमरे सामने ई सब ना चले। हम 100 दाई कहे हन कि दूसर बियाह ना करब तो ना करब, चाहे केहू खाए चाहे ना खाए, जेकरे भूख पियास लागे ते अपने जाए खाई पिए। अब हम का करी बहिनी, जितने हम चाहित है कि बात न बिगड़े उतने बिगड़त जात बाय। अब का करी बताओ, बूढ़ा हमार यह मेर के जिद करिहे, बीमार उमार होइ जइहे तब का करब? का रे माई, त काहे इतना जिद किहे है? आए, जब भैया कहत है कि हम दूसर बियाह न करब, तू काहे परेशान किहे है? और ई कौन जिद हुए? आए, न खाब न पियब, यह मेर केहू का मजबूर नाई करे चाही। का रे अम्मा, हमरे तो अबहीं के याद आवत बा, हमरे तो 5 साल तक लड़के बच्चे नाई भए रहे, तब तो अपने दमाद से एको दाई नाई कहे कि भैया दूसर बियाह कइ लियो, हमरे बिटिया के लड़के बच्चे नाई होत है। अब भैया के दाई मइहाँ 3 साल मइहाँ तो आई गई हूँ। तुहे के बलाइस है, का करे तू आए हो? हमरे घर के मामला मइहाँ ना बोला करो, जाओ सीधे अपन लड़का बच्चा अपन मर्द देखो। माई, हमें केउ नाई बलाए है, हमार मन कहिस हम अपने चली आएन, हमार नैहर हुए, जब मन कहे तब आइब, जब मन कहे तब जाब, तोहरे भगाए ना भागब। बच्ची, हम जाइत है खेते, मनई मजूर लागे, धान कटत बा, तुही अम्मा का समझाओ। हमें केउ ना समझावत जाओ, जे हमरे किनारे आए मारब यही इटकोहा लेके तेकर मूड़ फूट जाए। और कह दिहन कि ना खाब तो ना खाब, तोहार जिद है तू दूसर बियाह ना करबो तो हमरो जिद है, हमहू तोहार महतारी होई, तू हमसे है हम तुमसे नाई है। सुनत है हो बिट्टी के भैया? का हुए मलकिन, अब तुहू ना पगलायू। हम कही थे अम्मा जौन कहत ही काहे नाई मान लेते हो? जब हम तुहे औलाद के सुख ना दे पाई, कम से कम केउ और आवे दे दिए, कइ लियो दूसर बियाह। ई तू का कहत है मलकिन? आए, तोहरे रहते हम केहू और से बियाह कइ ली, हमसे ना हो पाई। अरे हम केहू और से नाई कही थे, हमरे बहिनिया से कइ लियो, हम अपने अम्मा से बात कइ लिए, वो तैयार होइ जइहैं। भौजी, ई तू का कहत है? आए, मने माई तो पगलाने रही, तू ना पगलाई जाओ, बिना मतलब वाली बात करत है। बिना मतलब वाली बात ना हुए बच्ची, सही कहित है। अरे हम कहित बा, जब हम ये घर का वारिस ना दे पाए तो का करे राहे के रोड़ा बनी। हमरे बहिनिया से बियाह कइ लिए, ये घर का वारिस मिल जाए, अम्मो कहिया नाती पोता के सुख मिल जाए, वो खुश होइ जइहैं। अच्छा, सबके खुशी से तुहे इतना मतलब बाटे, और तोहार खुशी, तोहार खुशी का हुए आए? अरे भाई, तू पता नहीं का का सोचा करत हो, जहाँ सब खुश है वही मइहाँ हमहू खुश है न। और हम कह दी थे बिट्टी के भैया, तुहे हमार कसम, तू दूसर बियाह कइ लियो। अपने जिंदगी में पहली बार मोटकनी कौनो अच्छी बात कहे है, आज हम एकरे ऊपर खुश हैं रे। ई नास काटा जौन हमार बेटउआ है, चाहे हम खाई पी चाहे ना खाई पी बहिनी, एका कौनो परवाह नाई है। लेकिन अब जब उ मोटकी कसम धराए देहे बाय ना, तब ई नास काटा बियाह जरूर करे। एक बात जान लियो बिट्टी के भैया, तुहे हम अपन कसम देहे हैं, जो हमें कुछ भय तो ओकर जिम्मेदार तुही होबो, का जाने रहो, बादी मइहाँ न पछतायो। ठीक है भाई, जब सबका इहे मन बाटे का करी, कहो अपने माई से हम बियाह करे तैयार हैं। मेहरारून के जिद के आगे भगवानो नाई टिक पाए बाटे, हमार कौन औकात है, हम तो मनई होई। कहो भौजी, का तोहार बहिनिया भैया से बियाह करे के तैयार होइ जाए? मने बताओ, दोहा बियाह के करे? करे बच्ची, काहे न करे, हमार बहिन बहुत नीक है, हमरे खुशी खातिर कुछ भी कइ सकत है। जब ओका पता चले न बच्ची कि लड़का बच्चा खातिर सब जौन है हमें ताना मारत है, उ तैयार होइ जाए। जाई देखी अपन खेतवे देखी भैया, यही तो कुल बिलाइन के कम से कम वही संभाल ली। भौजी, जस तोहार मन कहे वस करो, लेकिन हमार तो यह कहब है कि एक दाई फिर से सोच लियो, कहूँ यस ना हुए बहिन बहिन एक दूसरे के दुश्मन बनी जाओ। अरे भौजी, पहले के रिश्ता और रहा, लेकिन ई सौतिया झार वाला रिश्ता होइ जाए। नहीं बच्ची, यस कुछ ना हुए, देखियो चाहे। माई नहीं के जब दुल्हनिया कहत बा यस कुछ ना हुए, तू काहे मार मरी जाती है? हम तुहे कह दी थे बच्ची, आग लगा के अपने घर का चली जाओ। देखियो भौजी, देखो हमरे माई के जबान, हमें तोहरे ऊपर विश्वास है भौजी, लेकिन माई के ऊपर बिल्कुल नाई है। एकरे ऊपर तनका अपन नजर रखियो, नाई तोहरे दोनों बहिन मइहाँ झगड़ा करवाई दे। हे दुलहिन, बर्तन वर्तन धरो हरिया किनारे ना बच्चा, जाओ अपने माई के लगे फोन लगाए के पहले बतुआए लियो, बियाह करे के तैयार हैं कि नाई? का रे अम्मा, तै तो इतना होल दिल भए है का? काहे मने बताओ, भौजी के लिए ई कुल आसान है का? आसान हुए चाहे मुश्किल हुए, जो ये ना करवाए पइहें, हम ही अपने हिसाब से कहूँ बिटिया देख लियब। अरे अम्मा, काहे अकतान बाटियो? हम कहित बाय ना कि हम अपने माई से बतुआई लियब, काहे परेशान है वो? सझवा भरे मइहाँ हम फोन कई लियब। कई लियो, बतुआई लियो तो ठीक है दुलहिन, नाई हम अपने हिसाब से बिटिया हेर लियब। देखती हो बहिनी, मने बताओ, ये मेहरारू हुए, जब मेहरारू है के यही मेर के हई, दूसरे केहू कहिया भौजी का अपन दुख बतावे? मनई कहत है अपन नैहर छोड़ो, सास मिलत है महतारी समान हुअत है। ये महतारी हुए, जब ये हमार महतारी न बन पाई तो भौजाई के का बनिहे? आई गयो हमार रनिया, अब तुही हमार सपना पूरा करबू। तोहरे दीदी के बस के तो कुछ नाई रहा, अब तुही से हमार सारा उम्मीद बाय। बस यह जान लियो ना दुलहिन, अखिया बंद हुए से पहले नाती पोता देख ली, बस जान लियो कि हमार आत्मा तरी गए। हे बच्चा, ई सपना हमार जरूर पूरा किहू। माई रे, कम से कम आज के दिने तो यह कुल मेर के ना बोलो। देखत ही भौजी कितनी दुखी हई। हे माई के दुख में रहे ना माई, तो ओकर आत्मा नाई और दुखावे के चाही। जा तू अपने भौजी का लइके चाटो, हमार दुलहिन आए बाटे, पहले हमें एकर स्वागत करे दियो। हे भगवान, आज हमरे दोनों बहिन का कहाँ खड़ा किहे हो? हमार आपन बहिन हमार सौतीन बन गए, का करी बपई? हमहू मजबूर रहेन, अगर अपने बहिन से बियाह न कराइत, बूढ़ा हमार कहूँ अंते कह देती। अब दूसर के आवत पता नहीं ते हमें आपन लड़का बच्चा खिलावे दियत, दो ना खिलावे दियत। हमार आपन बहिन रहे ना तो ए पर हमें भरोसा है। हमार एक बात कान खोल के सुन लियो सुनीता, हमार तोहार बियाह कौने परिस्थिति महिया भय है तुहू का पता है, लेकिन हमरे लिए सबसे पहले तोहार दीदिन रहिए। कभो उनके जगह लिए कोशिश न किहू, नाई हमसे बुरा क्यों ना हुई। हमें पता है जी, हम दीदी के जगह लिए नाई आए हैं, उनका दुख दूर करे आए हैं। हमार दीदी 3 साल महिया बहुत कुछ झेले हैं, सब सही करे के है। भौजी तनिका संभर के रहू, तोहार बहिनिया सकलिए से होशियार देखात है, और देखयू मइया सुन्नर है। कहूँ ऐस न हुए कि भैया इतना सुन्नर मेहरारू पाई के तुहें भुलाई जाए। आदमी लोग के दिल न भौजी बड़ा फैलहर हुअत है, जहाँ सुन्नर मेहरारू देखिन वहीं फिसल गई। हे बच्ची, जो इतना सोचित ना हम तोरे भैया के बियाहवे न कराइत। अम्मा के खुशी खातिर हम बियाह कराएन है, जौन अम्मा चाहत ही उ होई जाए, हमें और कुछ नहीं चाहिए। अरे दादा, ऐसे खड़ी रहबू नंद भौजाई कि का ठोरे गाना बजाना होए? हमार नईकी पतोह आए है, उते मान इनके सौतिया झार समाई गए। यही मेर काहे बोलत है अम्मा? ऐसन बात होते तो हम का करे अपने बहिन के बियाह इनसे कराई होइत। ये तो दूसर बियाह करे खातिर तैयारे नहीं रहे। अरे भाई, बहुत बड़ा एहसान कइ दिहो हमरे परिवार पर। तुहें पता रहा कि तू तो कभो महतारी बनी न पइबू, मजबूरी महिया हमरे बेटवा के दूसर बियाह कराई दिहू है, खुशी खुशी नाई करायू है। अरे माई, अब तो एहमियन न बोलो, बड़की भौजी के जगह दूसर मेहरारू होते, मजबूरियो महिया ई कदम न उठाई होते। भौजी महान है, लेकिन तू न माई, तू कभो नीक मनई के कदरे न कर पायू। बप्पो के साथे एही मेर करत रह्यू, बड़की भौजइयो कहिया वही मेर के बनाई दे बाटियो। बच्ची, तू ज्यादा नौटंकी ना करो, जब से आए हो तब से हम तोहारी नाटक देखित है। अब्बे अब्बे ई कुल रसम वसम निबुक जाए ना, तुहे तोहार हम बैग पकड़ाइत है। अच्छा हे अम्मा, लड़ो ना भाई, हमरे मर्दे के दूसर बियाह हुए, तोहरे बेटउआ के दूसर बियाह हुए, लेकिन हमरे बहिनिया के पहिले हुए, वहू के कोनो खुशी है, अरमान है। एमे लड़ो ना अम्मा, खुशी खुशी हमरे बहिन के गृह प्रवेश कराओ। अरे तो मोटकनो, हम कहाँ लड़ी थे, यही नाते तो कहा थे इनकी गाओ, लेकिन मुँह महिया जबनिये नाई बाटे। यही मेर दही जमाए बाटी, जान परत है कि कुछ अइबे नाई करत। भौजी का करे गई है रे माई, आज हम गाइब। हाँ तो गौतियो ना बच्ची, नंद हो चाहबे करी। चिरई बसलियो मोरा आंगनवा, मोर परनवा हरलियो ना। ए चिरई बसलियो मोरे आंगनवा, मोर परनवा हरलियो ना। सोने के लोटा गंगा जल पानी, उड़ी उड़ी घूटियो मोरा गेरुआ, मोर परनवा हरलियो ना। चिरई बसलियो मोरे आंगनवा, मोर परनवा हरलियो ना। सोने की थाली में जौन परोस्यो, उड़ी उड़ी जेऊ मोर जेवनवा, मोर परनवा हरलियो ना। हे चिरई बसलियो मोरे आंगनवा, मोरा किलिया हरलियो ना। महला बनायो, दू महला बनायो, नगिनिया डैनिया, ई कौन गाना गावत है आए? मने बताओ, नई नई दुलहिन आए बा, पतुआ हमार आए बाटे, इनके भैंसियो के देख लियो, ये जौन है निर्गुण गावती हैं। अरे माई, हम का जानी निर्गुण हुए, जौन हमरे याद आए हम गाए दिहेन। तो तू ना माई, तू गनवा मइहाँ दुनिया भर के नाटक करत हिउ। हम जानित है बिटिया, अच्छे से जानित है, तुहें कुल पता है कि निर्गुण रहा है, लेकिन जान बूझ के तू गायू है। यही मेर तुहें नाई करे के चाही बच्ची, जैसे ऊ तोहार भौजाई हुए वैसे इहो तोहार भौजाई हुए। अब जब तोहरे भौजी कहिया कौनो एतराज नाई बा, खुशी खुशी बियाह कराए दी, तू काहे मरी जाती बाटियो? हम तो कहित है तुहें चाही कि सबसे बनाए के राखो, हमरे ना रहे परिया इहो तोहरे कामे आए। देख रे माई, हम बड़की भौजी से मिले आए रहे, 10-12 दिन रह लिहन तोहरे घरे, अब जाइत है अपने घर का। हमें केहू से बनाए के नाई राखे के बाटे। जब तक बड़की भौजी बाटी तब तक हमें और केहू के चापलूसी नाई करे के बा। तू करो चापलूसी भाई, तुहें नाती चाही, तू अपन करतिउ न जौन मन कहे तौन। माई देखो, जो तोरे सबके झकझुमड़ खतम भई हुए ना तो जाई हम अपने कामे पर, हमें यह एक काम नाई बाटे कि यहाँ दुल्हा बना खड़ा रही। जाए दियो हमें, तोरे सब अपन लड़ो यहीं बैठ के। हम अच्छे से जानित है भैया, अच्छे से जानित है, तोहरे सब कमेटी बनाए बाटे माई के खिलाफ। अरे ई नाई सोचते, जान पड़ते एमा हमरे भलाई बाटे, तोहरे भले के लिए ई कुल करवायन है, नाई हमार का बाटे, आँख मूंद लियब, चाहे तोहरे लड़के बच्चे रहते चाहे न रहते, लेकिन ई थोड़ो सोचे के बाटे कि महतरिया हमार हमार भला चाहत रही। हाँ, सब हमें दुश्मन बनाए लिहे है। अरे जिज्जी, हम काव सुनित हई, तू काव कह दिहु दादा का? जिज्जी, तुहे हमरे ऊपर भरोसा नाई रहा है? भरोसा वाली बात नाई है बच्ची, बूढ़ा क जिद के आगे हारि गएन। और देखो झिनका, जौन हुए के रहा तौन होई के बहिनी, अब एम्हा जौन है टांग ना अड़ावत जायो। हम चाहित है हमरे घर में सुख शांति बना रहे, कि ओम्हा विघ्न ना डारे। हम ना जिज्जी विघ्न उघ्न डारे नाई आए हन, काव कही तुहे जिज्जी, तू एक नंबर के पागल है वो। अरे दादा, मनई जौन है टेंगारी गोड़ धरत है, और तू ना जिज्जी, तू अपने बिस्तरे टेंगारी धई दिहु, का करे तुहे? अब बताओ, जौन तोहार होबे हुए होबे करे, हमरे सब थोड़ो कुछ कह पाइब। हे बहिनी, बूढ़ा के खुशी के लिए हम ई बियाह करवाए दिहन है, जौन होबे हुए तौन हुए, चाहे टेंगारी अपने बगली सोआइ ली, चाहे गोड़ धइ ली, कटि जाई, मरि जाई, ओम्हा तोहरे सब न बाझत जायू। देखियो बहिनी, जमनवे बेकार बाय, भलाई के जमाने नाई है। मने बताओ, हम जिज्जी के भला सोच के ई चाहत रहन कि देखाए सुनाए दी, के जान भगवान इनहीं वाली सुन लिया, इनहीं के एकाध ठोरे आल औलाद होई जाए। लेकिन का करे, जब ये पगलान रही, जौन करे के रहा कइ ली, अब का कह सकत है। अब भैया बहिनी लोग, आप सब कहिया वीडियो केस लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। एकर अगला भाग आप सब कहिया बिहान देखे के मिले। आयुष भैया के कमेंट आए है, सुपर वीडियो। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अंतिमा गौड़ बहिनी के कमेंट आए है, ये क्या है रोज पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, ये सब क्या है रोज? बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। बस्ती से मुस्कान वाल्मीकि बहिनी के कमेंट आए है, बैलेंस मत कीजिए। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। रानी मिश्रा बहिनी अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे हैं, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। बनारस से दीपा चौहान बहिनी के कमेंट आए है, वेरी नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। श्वेता निषाद बहिनी अपने कमेंट में रोए वाला इमोजी भेजे हैं, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। कृष्णा ऑफिशियल के आईडी से कमेंट आए है, मेरा नाम नहीं बोला मोटका जीजी। कृष्णा भैया, हम आपके नाम ले लिहन, वीडियो देखा करो, कमेंट कीन करो, आपको बहुत बहुत धन्यवाद। तिलोई से साधना मिश्रा बहिनी के कमेंट आए है, मोटका जीजी आप खराब वाला रोल निभाती हैं तो अच्छा नहीं लगता है, नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। राजस्थान जयपुर से सुचिता दीक्षित बहिनी के कमेंट आए है, बहुत सुंदर वीडियो मोटका जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। KS अवधी कार्टून के चैनल से कमेंट आए है, नाइस वीडियो मोटका जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। नौशाद मनिहार भैया के कमेंट आए हैं, आरती जी रंग दिखाना शुरू कर दिए हैं, अब आएगा मजा पार्ट 2 में, आने वाला है जबरदस्त मजा, जबरदस्त कॉमेडी। भैया, इतना बढ़िया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शिव कुमार सिंह भैया के कमेंट आए हैं, वेरी नाइस वीडियो। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अंजू शॉर्ट के आईडी से कमेंट आया है, बहिनी अपने कमेंट में यहाँ हंसे वाला इमोजी भेजे ही, आपको बहुत बहुत धन्यवाद। हरियाणा से रितु देवी बहिनी के कमेंट आया है, बहिनी अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे ही, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। सुखीलाल श्रीवास भैया के कमेंट आया है, मोटका जीजी बहुत अच्छा वीडियो बनाती हैं। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। राजपत जायसवाल भैया के कमेंट आया है, मजा आ गया। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। बस्ती से अंशिका श्रीवास्तव बहिनी के कमेंट आया है, बहुत अच्छा वीडियो जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। स्माइलिंग हॉकी प्लेयर के आईडी से कमेंट आया है, सो नाइस। कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सुधा सिंह बहिनी के कमेंट आया है, वेरी नाइस मोटका जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। महक बहिनी अपने कमेंट में क्यूट वाला इमोजी भेजे ही, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। मुंबई से सविता तिवारी बहिनी के कमेंट आया है, मोटका जीजी सुपर वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मीनू सिंह बहिनी के कमेंट आया है, आपके मम्मी पापा तो बोले थे मेरी बेटी बहुत अच्छी है, आप तो आफत हो मोटका जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मोहम्मद इरफान भैया के कमेंट आया है, वाह नाइस वीडियो जीजी, सुपर। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। हरीलाल भैया के कमेंट आए है, वेरी नाइस, गजब। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। यश दुबे भैया के कमेंट आए है, वेरी नाइस। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। फैजाबाद से मोहम्मद रईस भैया के कमेंट आए, जीजी कल्लू से रिक्वेस्ट है कि एक बेवफा सॉन्ग सुना दें। धन्यवाद, सुपर वीडियो जीजी। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सरिता प्रजापति बहनी के कमेंट आए है, मोटका जीजी आप जो गाना सुनाते हैं बहुत अच्छा है। बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। नीता ओझा बहनी के कमेंट आए है, बहुत बढ़िया वीडियो मोटका जीजी। बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। गोंडा से गुड़िया शुक्ला बहनी के कमेंट आए है, बहुत अच्छा वीडियो है बड़की जीजी। बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। राम किशन लोढ़ी भैया के कमेंट आए है, नाइस वीडियो जीजी। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मीनाक्षी बहनी के कमेंट आए है, बहुत अच्छा। बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शुक्ला गुड़िया बहनी के कमेंट आए है, वेरी नाइस वीडियो जीजी। बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। एक बार फिर से हमरे पूरी टीम के तरफ से आप सब भैया बहनी लोग के बहुत बहुत धन्यवाद।